रे ललका दुलहिन, तनी गझिनई हेरा हो गझिनई। एतना हचीलर परि गए हैं, एतना हचीलर होइ गए दादा। ककहिया से झारी थन तो बद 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 गिरत हैं, जैसे लागत है कि महुआ चुअत है। ऐ जाए रहा, हमार तो एकदम जीव घिनाइ गया बसंती जीजी। काव तू वही मेर के एकदम से भरे रहत है कुटकी। ई नाई कहबो लइके भैंसौटी ककही बढ़िया से झाड़ लेई। या बहिनी, का करी जनते हिउ, कहेन रहा कि गोहूँ ना बोआओ, गोहूँ ना बोआओ, लेकिन लइके गया हम खाले मा गोहूँ बोआइ दिहिन है। एतना हा घास, एतना हा भूसा भरा बाटे कि निरहू वाला कचाई जाई। अरे तब का करबू बसंती जीजी, बुढ़ऊ के मन के चल पइबू? जैसे बुढ़ऊ करिहे वैसे नहीं होई ना। हाँ ललका दुलहिन, ई तो तू बतिया सही कहत हिउ। हमरे मन के करत तब कवन बात रहा दादा, लेकिन चाहे जहाँ होत है तो अपने मन करत है। गवाह पतवाह लइके आवा है तो वहौ भतार काटी अपने मनमानी करत ही। लेकिन बसंती जीजी, चाहे बुरा मानो चाहे ना मानो, ठीक है, तोहार मोटकी पतवाह एकदम से बड़ी दबंग है, बड़ी दबंग ही। अरे ललका दुलहिन, उ तो हम जनते हिन कि कौने मेर के हमार पतवाह है, लेकिन का करी, बुढ़वा के आगे हमार चलते नाई है, हमें तनको सटियौते नाई ही, तब हमें हम का कह पाइब? आई होई, वह जवन मझिलका सझिलका देवरवा है नाई पटदरिया महकी, वही से उ हंसी मस्कराई करत ही, एतना मस्ती मजाक रे बाप, सुने वाले दांते तरे अंगुरी डबुअटत हैं। ए बसंती जीजी, अरे नाई जानत हियो, वह जे तोहार दूनो पतोहिया है नाई, दखिनाही और मोटका, अरे दादा गए रही वहाँ खरियानवा मा, जौन वह खरियानवा है नाई गँउवा के पछू, वही खरियानवा मा पता नाई कैसे फुसुर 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 वही खरहिया के बिचवा मा बतुआत रही दादा। हम सुने, हमरे कनवा भनकिया परा, लेकिन हम वहाँ से गोड़वा दबाई के चली आयन, कुछो नाई कहेन एक्को जबनिया। का कहत ही ललका दुलहिन? खरहिया के बिचवा मा हमार दूनो पतोहिया रही, कैसे बतुआत रही वनहरे, हैं? हम तो तनिको भा नाई जान पाएन दादा। चलो तो चलो, चलो तनी देखी हम का करत ही। आज भतारी काटो लोगन के जवन बनी जवन बनाई। नहीं बसंती जीजी, अरे हम कह दिहन तो फुरवा साखी करावे नाई जाबे। ठीक है, बिहाने सकत हुए आए हुइहैं तिलगंजी बेचे तो वह तिलगंजी खरीदत हुइहैं तोहर पतोहिया। हम नाई जाबे हमें झगड़ा बवाल करे, फुरवा साखी करावे। अरे तोहार पतुआ हुआ तो तू कब्जा नाई कइ पावत हिउ, हैं? बुढ़वा कई दिहिस बियाह, तो पतोहिया तोहार हुए, कब्जा में तुहै करे के चाही। तो तू ही जब यहरिन वहरिन जाए घुसर के बैठत हियो, तो पतोहिया नाई बैठी है? हाँ हो ललका दुलहिन, तोहार बतिया तो एकदम सही है दादा। चली देखी, चली देखी, आवा है गंजिहवा। हमें तो डर लागत है दादा कि कहूँ हमरे बेटवन के छोड़ के इन्हें दूनो मिली गंजिहवन के लइके ना भाग जाए दादा। हमरे इहे दिनों रतिया खटकत है। चलो देखा बसंती जीजी, हमरे मना वैसे ही कहती है, ई ना हुआ कहूँ फुर्र होइ जाए। ल्या गंजी, ल्या तिल, ल्या तिल 50 रुपया किलो, 50 रुपया किलो। आई गए तोहरे पचन के गाँव मा, आई गवा है, ल्या गंजी, ल्या तिल। ल्या गंजी, ल्या गंजी। तिल खरीदा भैया, तिल खरीदा। आई गवा, आई गवा, 50 रुपया में, 50 रुपया में। अरे मोटका जीजी, सुनत हियो? गंजिया वाला तो देखात है। चलो पूछा जाए, देखो बड़ी सुंदर देखात है गंजिया दादा। हे, लेकिन लागत है आज इनके बेटवा नाई आवा है। अरे बुढ़ऊ बाबा, आज तोहार बेटवा नाई आए हैं गंजिया बेचे? तिलौ नाई बेचे आए, मने बिहाने सकतिया हुए, तो कम से कम तिला गंजिया तो बेचे आए होते। हमरे पचन देख निहार लेइत, कैसे बिहान भूखा रही हैं, प्यासा रही हैं। अरे बच्चा लोग, कवन बतिया है, जवन तू हमरे बेटवन के पूछत हियो? आ? अरे बाबा, तू जानत नाई हो, चाचा लोगन के गर्लफ्रेंड हुए, गर्लफ्रेंड। अरे ससुर, ई गर्लफ्रेंड केका कहत रहिए? अरे बाबा, तू पढ़े होते मर्दवा, तब तो जानी पौते कि गर्लफ्रेंड केका कहत। अब पढ़े हइये नाई हो दीदी दादा, तो का जान पइबो? आ? का जान पइबो? अरे बसंती जीजी, बसंती जीजी हो, सुनत हियो? देखो, वतना है बड़ा लड़िका कहत है रे हमार ददई, धस जाए चाही दूनो जनी का, लेकिन दूनो जन धसत नाई ही कि दूनो जन धस जाए। अरे ललिका दुलहिन, वनहरे भतार काटिनी, एकदम बेहया हई, एकदम बेहया हई। यहर कूदत ही, वहर जात ही, वहर सिवाने, वहर डबरेम, ऐसे अखिया मून के रहि जाइत हन, का करी। लेकिन वही मेर के हमार लड़िके हैं, कि एक्को जबानिया नाई डांटत हैं, कि एक्को जबान डांट दिए। लेकिन आज भतारी काटो लोगन के हम करनी बनाई दियब, सकट सकट रहि जाई। बहुत हमहू तिलगंजी वालन से मिले जात ही। अरे मोटकी, ए दखिनहिया, ई तोरे दूनो जनी का करत ही रे? आ? का करत ही तोरे दूनो जनी? अरे अम्मा, हमरे पचन कुछो नाहीं करत रहेन, इहे बुढ़ऊ बाबा आए रहे गंजी तिल बेचे, त इहे मोल भाव करत रहेन कि कैसे का भौवा दीहैं, का रेटवा दीहैं, और कुछो नाहीं अम्मा। बताओ का भवा? अरे बसंती चाची, हम बताई थन ये दूनो जन के कहानी, हम बताई थन, हमसे सुनो। अहि रे मोरी मैया, कहूँ ई ना हुआ दादा, इहो पोलवा खोल दे, तहाँ अब्बे हमारी इज्जतिया बिगड़ जाए। एक तो हम लगाई दिहन है 172, दूसरे और भारी पड़ जाए। बसंती, अरे जो मटका नहीं है, वो मटका दखिनाही, दूनो जने जात ही खरही कारे, फुसुर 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 बतवात ही, वो ठट्ठाई ठट्ठाई मुस्की मारत ही कि अब पूछो ना, जैसे लागत है कि नवा आशिक मिल गया है, लेकिन नवा आशिक तो हमार बप्पा, हमार कक्का हवे, हमार बाबा नहीं जानत है कि हमार बाबा जानत हुए, ठीक है? ये मेर के तू पतोह राखे हियो, कवन मेर के तू घर चलावत हियो? का रे भतारा काटी क बिटियावा, तोरा जात हिउ सिवनवा में डबरवा में त इहै करत हिउ रे, आय? यही खातिर तोरन के मर्दा मोबाइल चलवावत है। देख लियो, आपन आपन सब झोरा झंटी पैक कर लियो, झोरा झंटी पैक कई के ओकरे बाद में तैयार हो जाओ। हम तोहरे पचन के नैहरे फोन लगाई थन, अब आवत हैं, जाओ अपने अपने नैहरे रह जाओ। ठीक है, हमरे घर में कौनो काम नाई है केहू कि कौनो काम हुआ, हम कई खा लेबे, रह लेबे। ठीक है, जाओ अपन देख लियो जहाँ देखे के होई। आज के बाद हमरे घर में गोड़ ना रख्यो कि गोड़ रखे लाग्यो। अरे बूढ़ा, आखिर गलतिया का भवा हमरे दूनो जनी से, जवन मेरवा तू बतिया करत हियो? आय, गयन रहा लइके ओपरिया पाथै खाती, तो वहाँ कैसे बतवाए लागेन है? के मिल गवा है यार दुआ से? आई कलुआ दहिजरी क पूत लगाए बझाए के हमरन के घर उजुरवावा चाहती है। ई नाई सोचत है कि अन्हरे रह लिए घर में कई खाए लिए। आई का बड़की अम्मा, तू झूठ बोलत हियो। अबही सरेआम बाबा से हमरे पूछत हियो, हमरे बप्पा का, हमरे काका का हलिया, हम नाई समझी थन, हम लड़िका हन बड़की अम्मा? कुछ नाई, हम कुछ नाई सुना चाहित हन अब, ठीक है? अब जौन फैसला होइगा, जौन होइगा, हमरे घर में 1 मिनट नाई रहै के है, 1 मिनट, 1 सेकंड नाई रहै के है, कौनो जरूरी नाई है। उ दहिजरी पुतऊ लोग लाए लाए घर में बैठा दीनी माई लोगन का, गए हैं वहाँ सऊदी मलेशिया कमाती हैं, माई लोग यहाँ वहाँ डुडुआत ही, छछाती ही। मने बताओ, बिहाने सकट हुए, वतके कौनो तैयारी नाई, गई ही वहाँ खरियाने में बैठ के मजक्का मारत ही, भतारी काटऊ लोग। ए बूढ़ा, गरियावो ना, बिहाने तिउहारी है, तो अजिन करकच न करो दादा। हम तो जानत ना रहन कि ललका यही मेर के हैं, तिया पाँच लगाए बझाए के दूसरे घर उजुरवाई दियत ही। हम तनिको नाई जानत रहन। जाओ ये ललका बहिनी, जवन किहू जवन बढ़िया किहू तिउहरवा के दिना, बहुत बढ़िया किहू। हम काव कहेन हो जीजी? आ दखिनाही जीजी, बड़की जीजी, काहे नाई तोहरे बोलत हियो? आखिर हम का तोहरे बूढ़ा से कह दिहन? अरे बैठी रही वही, देखिन हमें तब कहती है, "ललकी तनी दू ठू चीलर हेर दे।" तो वही चीलर हेरत रहन बैठ के, तो हम कहेन काव तोहरे पचन के बूढ़ा से? हाँ, हाँ, जानित हन, जानित हन, तू बहुत घर उजुरवावे में लागी हियो। तू कम्मे नाई हियो ललका, तू ही हुआओ। और केउ दूसर नाई हुए, नाई तो आज तिउहरवा के दिना बूढ़ा हमरे गरियौती नाई कि गरियावे लगती। देखत हो भैया, आज तिउहार के दिने ललका बहिनी हमरे चुगली लगाए दिहिन ही, यहाँ से वहर बूढ़ा हमरे पानी पी पी गरियावत ही। केतना गारी दीहे, अब तो सुनही के परी।